सुना ये मोर करेजा, देले बाड़ू तू जवन मोबाइल आके ले जा। यह तो कहे रहू तू फुलगेना हमसे। अरे ऊ मोबाइल, अरे ऊ मोबाइल हम अपने मम्मी के पायल बेच के तुहें दिए रहन। भगवान कसम बताइत हई तुहका हम, मोबाइल ब्लास्ट होइ जाई, छितराई जाबू तू जैसे कोहड़ा। अच्छे अच्छे के दुआ में उतना ताकत नाहीं है जितना कल्लू के बदुआ में ताकत है। और मरे के बाद में हम और हमार बदुआ दोनों और खतरनाक होइ जइहैं। चलित है भैया, देखित है घरे, हमार मम्मी पापा कहूँ झगड़ा ना करत होएँ। चलित है यही छपरवा बैठ जाब, देख थोड़ी न पइहैं हम्मे। संझा सबेरे यही दुआरी बैठी रहत ही जौन तू। दुआरी ना बैठी त का तोहरे खोपड़ी बैठी? हम्मे कोसे के अलावा तुहें कौनो काम वाम नाई है? काहे नाई समझती हो, हम्मे न कोसा करो। हमरे में इतना अकिल अगर होते तो हम सदिये काहे करे होतेन? तुहसे तो हम सदिये कइके पछताइत है। तुहसे शादी कइके हम आपन जिंदगी बर्बाद कइ लिहन। काहे? कौन कमी है तुहका? इतना होशियार होशियार लोगन के रिश्ता आवत रहा, यकीन नाई करबो तू। नहीं, नहीं, यकीन काहे नाई है? यकीन है। यकीन ई नाते है कि वह होशियार रहे, तबे तो बची गए, शादी नाई किहिन। का बताएं हम, रोज रोज के करकच से भैया हम एकदम तंग होइ गए है। कबो कबो का करी भैया, बहुत जोर के गुस्सा लागत है हमरे। जब तोहरे गुस्सा लागे तब तू सोचो कि एकरे पहिलवे हम काव कह पाए रहन और अब काव कह पइबे। देखो, एक बात सुन लियो दखिनहा, दिमाग तो वैसे ही डिस्टर्ब बाय, और ज्यादा हमार तो डिस्टर्ब दिमाग करो ना। दिमाग हमरो डिस्टर्ब बाय। तोहार काहे दिमाग डिस्टर्ब बाय? हमरे ई नाई समझ में आवत है कि जहर के जहर काटत है, लोहा के लोहा काटत है, तो तुहका कुकुर कैसे काट लिहिस? उहे सार भुइलहवा काटे होई, उ सार बहुत हरामी है। हमहू रात बिरात कहूँ जाइले तो सारू भूके लागत है। ऐसा है, छोटे क है दिमाग तोहार, ओपे ज्यादा लोड दन ना दियो, नाई होइ जाई ब्लास्ट। तो लगबू आऊ बाऊ बक्के, तो उम्हें फिर बाद में हमार का होई? यतनी चिंता है हमार तुहें? हाँ, तब का? ई बताओ, शिवरात्रि पे कुंवारे लड़के मंदिरी पे जाएं, ई तो समझ में आवत है, लेकिन तू मंदिरिया पे कल्हिया का करे गए रहो, हम्मे ई बताओ पहिले। यह शिकायत करे गए रहन भगवान से कि तुहसे भगवान मांगे काव रहन और दई काव तू दिहो। नाही तो 2 रुपया में तू काव पइबो? जब कहूँ कुछ चढ़ावे के होत है तो 2 रुपया तोहरे निकरत है। आरती लेवे के होई तो 2 रुपया, दान करे के होई तो 2 रुपया। कहबो भगवान पैसा से प्रेम थोड़ी ना करत है। तब तू ही बताओ अब कि 2 रुपया में तू काव पइबो? हम तो जानित हई कि भैया पति और पत्नी के झगड़ा पे महाभारत वाला नियम लागू होए के चाही। कैसन नियम? अरे यह सूर्यास्त के बाद युद्ध विराम, तनिको लड़ाई झगड़ा ना हुए सूर्यास्त के बाद। तब मने एकर हमरे विरोध नाई करबे? एमे है त तू आगे हइये हो। तुहसे बताइत है दखिनहा, हमसे झगड़ा ना करा करो, बीपी हमार हाई होइ जात है। और हम झगड़ा नाई करी थे तो हमार लो होइ जात है। पता नाई भैया कौने गलती का सजा मिलत है हम्मे। हम्मे तो लागत है 16 सोमवार के व्रत में कौनो गलती भा है हमसे। तुहें तो चलो खैर आपन गलतियो पता है, हम्मे तो उहो नाई पता है कौने गलती के सजा मिलत है हम्मे। अच्छा एक बात ही बताओ, तू झगड़ा करत हो, तुहें बेइज्जती नाई महसूस होत है? नाही, शादी के बाद बेइज्जती सहन करे के आदत होइ जात है। तुहें देखी थे तो हमार खून झुरात है। वैसे भैया मेहरारू दुबली पतली होए के चाही कि गुस्सा लागे तो उठाई के फेंक सको। हमार वाली तो एकदम डम्फर ही डम्फर। कन्हवा फथवा धई देत ही ना तो रूह कांपी जात है हमार। 1 इंची जमीनिया में धंस जाइत है हम। तू खाली देखही भर शरीफ लागत हो। हरदम, हरदम मुंह फुलाए रहत ही जैसे हरदम डब्बा। तू ही बताओ, हम तुहका खुश कैसे राखी? अपने पर्स के मुंह खुला राखो और आपन मुंह बंद, तब्बे वे खुश रहिहैं। कौनो मेडिकल स्टोर पे चला जाबो, कौनो स्टोर पे चला जाबो, कौनो अस्पताले चला जाबो, लेकिन ऊ गोली नाई मिली जौन तू हम्मे दियत हो। अइसन अइसन गोली दइ देत हो, अइसन अइसन बात के ढुरावत हो कि मनई डोला करे। कहीं एक हाथ कांकर नौ हाथ बिया, कइसे कहीं कहत कहत। अब हमरे टेंशन होए लाग, अब हम जाइत है टेंशन के दवाई लेवे। हम जानित है तू जाबो दारू पीबो। हम सब जानित है तू सबका काहे से दारू के नफरत रहत है। हाँ तब का, दारू अच्छे अच्छे के बर्बाद कइ देत है। तुहका बर्बादी से नाई, हम जानित है तुहका दारू से काहे नफरत है। हम चूहा यस हई, लेकिन जानित है दारू पिए के बाद हम शेर होइ जाइत है, यही से तुहका नफरत है। तू हमसे जीत नाई पउतिउ, यही लिए तुहका नफरत है। तोहरे पढ़े लिखे कवन फायदा जब तू दारू शराब पियत हो? तोहरे ही पढ़े लिखे कवन फायदा जब हमरे घरे तू चौका, झाड़ू, बर्तन, पोछा करत हिउ? हमसे ढेर पढ़ा लिखा हो तो एक ठो सवाल के हमरे जवाब दियो। पूछो। हाँ तो देश के राजधानी बताओ। दिल्ली, हम्मे एतना नाई पता है। गलत जवाब। ई होइन नाई सकत। ई थोड़ी न कहे रहन कि अपने देश के राजधानी के नाव बताओ। हम अमेरिका के राजधानी के नाव पूछेन है। तोहरे लोग से दादा भगवाने बचावें। अच्छा ठीक है महारानी, तुही बड़ी रहो। बाती में हमें पलझाओ ना, हमार पायल दे दो सीधे में। हम नाई लई गएन है, हमार विश्वास करो। ई लागत है भैया वही पायल के बात होत है, जवन हम बेच के फुलगेना कत्ती मोबाइल खरीदे रहन। तब आखिर का भय हमार पैलवा, धरती खाए गे कि आसमान? कवन पता, कलुआ कहूँ लई गए हुए, बेच के लई लिहे हुए। यस ना कहो, हमार लड़िका यह मेर नाई है। हाँ भैया देखो, हमार मम्मी हमरे ऊपर बहुत भरोसा करत ही, और लई गए होई तो का भय, हमार लड़िके तो हुए। जब यहाँ रहा तब तो लतियावत रहिउ, आज बहरे चला गए बाय तब कहत हिउ कि मुहात हिउ का? का किया जाए, इतना शक्ति अगर ना राखित ना तो हमार कलुआ बिगड़ जात। सही कहत हिउ कल्लू क मम्मी, जौने बाग में माली नाई हुअत है ना, वहाँ के फूल खराब होइ जात है, केउ ना केउ तोड़ लियत है। फुलगेना, तू हमरे मम्मी के पायल बेचवाए के मोबाइल लिहो हो, तुमको तो छोड़ेंगे नहीं हम। अब देखो फुलगेना, तोहरे साथे हम काव काव करित हई। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। बस्ती कार्टून 706 हमरे सब्सक्राइब जरूर करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और खुश रहो, मस्त रहो। बस्ती कार्टून 706 देखते रहो।